अपने हाल चाल ले, देखी का हाल बा। हेलो, हाँ माई, पालागी। और का होई? ठीक है, अब का होए, बैठौकी होई है, दऊ गरजत बरसत है, धान में खरोई पारे हो। हाँ, काल है रक्षाबंधन। हाँ, आई, सबेरहा त आई। के लियाई, चाहे के बाटे, सवारी से आई, बहुत के फंसाई। हाँ। तब नीक नेवर कुल बनाए रहू। हाँ। चला, अच्छा, उतार, तबीयत भी ठीक है ना? चला, अपने अम्मा से पूछ के पहिले पूछ ले, देखी का कहा ही। अबे तक काल कहत रहे, "मम्मी जाबे राखी बान्हे," तो कहती, "ना जाए को, ना जरूरी।" हाँ, उनकर बिटियन बान्हे ही, और हमें कहत रहे, "नाही, ना जाए जरूरी," देखा का कहा। चला, अम्मा से पूछ के बताई, अगर आवे देही सबेरहा आई तो सवारी से। हाँ, चला, चला, ठीक हउए, रखत हई। हाँ। कहाँ गई? बैठ के मोबाइल चलावत हई, हैं? का भला अम्मा? आए तू यहाँ बैठ के मोबाइल चला, गोरन के कोयर वोयर ना नवाए, का करत हऊ मोबाइल ये लेके? का करत रहे, अपने माई से बतियावत रहे, बोलावत रही राखी बान्हे, का राखी बान्हे अइबू ने? तो कवन जरूरी बा राखी बान्हे जाए? अरे अब राखी बान्हे ना जाई, ऐसे बताओ तो साल भर भाई बहिन के त्योहार आवत बा, तब राखी बान्हे हमें मने कर। धनवा में खरा कैसे उपरे? अरे एक बेला नहिये उपरे धनवा। अरे ना जाए एक बार। सबेरवा जाबे, सझमा चली आइब, एक बेला खाली आतर जाए ने। हम देखा कौनो काम उम करब और अपने बताई देते। हाँ, जिन कर। हाँ। तार बिटियन बान्हे यहीं और हमें मने कह देत हो। अब तू हमारे बिटियन के जोड़ मिलाइबू? तोरे बिटियन के जोड़, तार बिटियन कब तक अथुआ है का? और का? हाँ। हमारे बिटियन तो है, दमाद लिया है कहीं। तो तार बेटा वो ना लिया जाए तो ओके भी दे हम का करी? इतना सेव लेके आवत हमार दमाद, मिठाई लेके आवत है, तू का ले जा? अपने बड़ा बखान है, आपन आपन है ने। जही कूदी है राखी बान्हे। चला उठा, कोयर नावा, गोरू बहर जा। चलत है। काम करे त मोबाइला दिन भर लेके टीप रही है, माई बतियावत है। इसे लगत है लोझा लेके ही राखी बान्हे जइही के। हम बुढ़ाई गए, रखिए बान्हे ना कब भवे। जात है राखी बान्हे, माई बतियावत है बड़ी माई। काम धंधा करे के दिनों रात हम एक सबेरे से मोबाइल लेके बैठी हुए खाना बनाए के, फिर दिनों रात मोबाइल टीपत रही। हमार चिल्लाई ना आवत हईन, आपन आपन हईन। अपने बिटियन कैसे कहत हईन, हमार बिटियन हे लेके ही, वो लेके ही। जाबे देखी त का करत हईन। जाबे ना इनकरे मारी अपने भाईन के, उनके तो भाई वाई ना हन, का जाने भाई खाल। जात ही आन के भाईन के राखी बान्हे। भाई हइये ना हन, भाईन खाल का जइहीं, बढ़िया हईन। मने करत हईन राखी बान्हे दे। अपने इनके ना मने कह दिन, हाँ बहिनी जी ना आऊ। कमेंट मारी हम इनके राखी बान्हे न जाई। इनकर धान निरावे के बाटे। कहत हई धान एक बेला पाई जाए तबो ना समझ में आवत। तो देश के कीचड़ बाटे, गोड़ सड़ जात बाटे। जाबे देखी त का करत हिन राखी बान्हे बदे मार। पानी आवत बाटे, हैं? या गंजी झुराइल ना, पता न कैसे कचार के ना आए हैं, गंजी ना झुराइल, हैं? या देखा, दऊ घड़घड़ात, हाली हाली उतार के धइ देई। पता न कोयरा नायस कि ना नायस, हैं? ले चली धइ देई, खाली सबके पहिने के चाहे। ये तनिए बेला साड़ी ओड़ी कपड़ा उपड़ा निकाल के रख दे, चूड़ी उड़ी सेट लगाए के, तब सबेरे खाली जौने पहिन के जाए के रहे। हाली हाली काम कुल कइ लेई, बटोर गोलिया ओलिया देई, चली साड़ी ओड़ी सेट ओट लगाई धइ देई। नैहरे जाए के बाटे, केतनी खुशियाली बाटे। हाली हाली काम धंधा होत है। होइ गया काम। चली हाथ उथ धोइ लेई, तब नई साड़ी नहीं दाग उग लग जाए।